हमका लागत है भइया, भगवान सिर्फ हमका घरे के झाला साफ करे खातिर और घास काटे खातिर बनाए बाटेन बस। जब भगवान हमके बनाए रहेन, कम से कम गोलगप्पे बनाए रहा होतन, कम से कम लड़कियन तो हमें पसंद करतिन। अबे कलुआ, तै मड़ैया के पिछवा आइके बैठा बाटे बे। अबे तोका हम गउँवा में हेरत रहेन। अरे हम जानत हैं, कोनो काम लाग होई। अबे कलुआ, जवन कलिया पाँच पैकेट सिगरेटवा लेहे रहे, धरे अहे बे? लाव एक आखे पिया जाए। अरे सुखे काका, जवन सिगरेटवा हम लिहे रहेन फेंक दिहन। अरे सिगरेट अब हम नाय पीत, सिगरेट पिए हम छोड़ दिहन। सिगरेट पिए हाथ गोड़ टूटत है। आ? काउ कहत बाटे? सिगरेट पिए हाथ गोड़ टूटत है? अरे भइया, सिगरेट पिए कैंसर होत है, ई बात तो हम जानत रहेन, लेकिन सिगरेट पिए हाथ गोड़ टूटत है, ई तो हम पहली बार सुनेन। अरे सुखे काका, सिगरेट पिए कैंसर होत है? अरे राजू, उ त बाद के बात है, उ तो जब होए तब होए, लेकिन अगर सिगरेट पियत हमार मम्मी हमका देख लिहिन तो मारत मारत हमार हथवा गोड़वा दुनहु तोड़ डलिहैं। अच्छा अच्छा, ई बात है। अरे सुखे काका, अबे हमार अम्मी हमका मारे रहिन पटक पटक। अरे ऊ केथा बिना यार कल्लू? अरे सिगरेट पियत हमके पकड़ लेहे रहिन, इही के मारी। अरे त का करे बतावे चला गए यार तई उनसे? अरे यार सुखे काका, एकदम से झक्के हो का? अरे माने हम सिगरेट पिए हैं और हमहिन जाके अपने मम्मी से बताउब कि हम सिगरेट पिए हैं? अरे तब कैसे जान गइन बे उन? अरे का कोनो घंट उंट पूजे बाटिन का? अरे नाही यार, अरे 90 दिनवा, 90 दिनवा उनसे हम कहेन, हम कहेन देखो मुँह में से धुआं तो सबे निकालत है, नाक में से धुआं तो सबे निकालत है, हमका देखो, हम आँख में से धुआं निकाल लेब। अच्छा। अब उन हमरे आँखी में ताकत रहन, नीचे से हम धराए दिहन। अब अपने गाँव के तो हाल जनते हो, अपने गाँव में अइसन अइसन मनई बाटेन कि ईंटा पाथर खाए लेहें तबो हजम हो जाए, लेकिन बात हजम नाही कर पइहें। अरे यार, माने तू अगर केहू के शरीर जराए देबा, तू तोहरे घरे जाके न बताए कि एन सिगरेट पियत रहन, हमके जराए दिहन। हम सुनेन है, तोहरे दुनहौ जने में खूब पटकी पटका भवा रहा। अरे सुखे काका, अरे हमका पटक दइहैं, इतनी उनकरे अंदर औकात नाही है। अरे हम जानत हैं, हम जानत हैं कि तोहरे अंदर कितनी औकात है। ज्यादा सफाई ना दियो तबे अच्छा है। अरे सुखे काका, अरे हम इंसान होई, कोनो निरमा पाउडर नाही जौन तोहे सफाई देत है। अच्छा, अब ई सब बात छोड़, हमका ई बताओ कि कहाँ आए रहे तैं? अरे सुखे काका, हम आए रहन घूमे। का कहत बाटे? घूमे आए रहे? अबे माने खेते में के घूमे आवत है बे? अरे यार सुखे काका, माने काहे हमार दिमाग खराब करत हो यार? अरे त कौन हम दिल्ली, बम्बई, सऊदिया, कलकत्ता ही? माने हम गाँव में ही, तो गाँव में न घूमब, खेते कियारे में न घूमब, तब कहाँ घूमब? अरे यार, तू हंसिया वसिया लेहे हो, तबे हमका लागत है कुछ करे आए हो। अरे सुखे काका, हमका ई मत समझो कि हम कोनो काम करे आए रहन। अरे हम तो सुबेरे में पेट भर के हचक के खाए के दिन भर घूमित है। कोनो काम धंधा करे कल्लू के बस की बात थोड़ी नाही है। कल्लू पहलो राजा रहन, कल्लू अब्बो राजा हैं। टेंशन हमरे दिमाग में बस खाली एक्कै है, वो फुलगेना का। जिंदगी हमारा तो बहुत खूबसूरत है, जैसे उत्तराखंड, लेकिन क्या बताएं, हमरे जिंदगी में आपदो बहुत आवत है। अरे, ये फुलगेनवा इतना सज धज के कहाँ जात है यार? सुखे काका, तू हमरे रहत बे पैसा के टेंशन काहे इतना लेत हो यार? अरे, का होइगे भइया? अरे, हम पैसा के टेंशन कब लेहने यार? बताओ, 500 रुपया बिना तोहार काम बाझा है। अरे, हमसे ले लो यार। अरे, तोहे पता बाटे कि नाही? अरे, कल्लू के पास पैसा कौन कमी है यार? खाली मौके पे जहर खाए के पैसा नाही है, हाँ? अरे, पैसा के कमी नाही है कल्लू के पास, बस खाली दिल दुखी है हमार। अरे, का भे कल्लू? अरे, का भे फुलगेना? अरे, तू कब यहीं आ गयो? हम तो तोहे देखबे नाही करेन। अरे भइया, हमका त लागत है ई सार कलुआ कुछ त कुछ मैटर अब जरूर गड़बड़ करी, एसे दूरे रहब ठीक है। अरे का भे कल्लू, अरे काहे इतना दुखी हो? अरे ना पूछू ए फुलगेना, अरे हमरे दिल में बहुत ज्यादा दर्द रहत है। अरे तो दवाई वाई ले लियो। अरे ये किसी दवा से ठीक नहीं हो पाएगा, अरे ये मुमकिन नहीं है फुलगेना। अरे ये जो दिल में दर्द है इनके, ये इश्क का दर्द है। अरे ये जूता खाने के बाद ही जाएगा। सुखे काका, देखो तोहार यही में अच्छाई है कि हमरे पास से खसक लियो धीरे से। अरे कहाँ जात रहो फुलगेना? अरे हम कतौ नाही जात हैं, अरे हम तोहके देखेन, हम चली आएन। का कल्लू, आए बाटा घास काटे का? अरे मनई काटे से तो फुर्सतिये नाहीं मिलत है हमका, घास का कटिहैं कल्लू? अच्छा, अरे हम सबेरे सबेरे आज रोवे लागेन, तो हमरे बड़के बप्पा हमसे कहत हैं, "अरे काहे रोवत है कल्लू?" हम कहेन कि पहले 10 रुपया द्यो, तब हम बताई। अच्छा, 10 रुपया जब हमका दिहन, तब हम चुप होइ गएन। हम कहेन कि यही के मारी हम रोवत रहेन, हम 10 रुपया पाइ गएन, अब चुप होइ गएन। अच्छा, तै बहुत बड़ा अइबहा बाटे। अरे ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है। सुखे काका हमके 10 रुपया दिहन कि कहन कि कल्लू जाए के 5-5 वाला दू ठे आइसक्रीम लेते आओ, एक के तै खाई लिहे, एक के हम खाई लेब। आइसक्रीम वाले के हियाँ गएन हम, हम कहन कि 5-5 वाला दू ठे आइसक्रीम दइ दियो। अब ओकरे पास 5-5 वाला रहबे नाहीं करे, तो हम 10 वाला एक ठे लइ लिहे, खात खात आवत रहे। सुखे काका हमका देखेन, कहतन, "ई का है बे कलुआ, तोसे हम 5-5 वाला दू ठे मंगाए रहेन?" त हम कहन, "सुखे काका देखो, ओकरे पास 5 वाला रहबे नाहीं करे, 10 वाला रहन, एक मारे हम लइ लिहन। चल अब की बार हम खाई लेत बाटी, एकरे बाद तू खाई लिहो।" अरे हाँ, तबे और का, एकरे सारे के तनिक नाय बहुत दिमाग है। एक बार साइकिल उठाएस और चला गवा पेट्रोल पंप पर पेट्रोल भरावे। अरे हाँ त और का, अरे हम पेट्रोल पंप पर पेट्रोल भरावे गवा रहेन तो साइकिल लइ गवा रहेन, ओकरे साथ में बोतलियो त लइ गए रहेन। अच्छा, और ई सुखे काका का खासियत ई है कि यन गोबर सूंघ के भैंस के उमर बताई देत हैं कि भैंस कई साल जिए, कई साल न जिए। अरे सही में रे कलुआ, तोरे पास दिमाग बहुत है। लेकिन मौके पर दिमाग ज्यादा काम नाही करत है, ऊ बात अलग है। अरे तब का फुलगेना, अरे हमका हल्के में न लियो। अरे टैलेंट, टैलेंट तो कल्लू के अंदर कूट कूट का भरा है। इनकर अम्मी इतना इनके कूट कूट भरे बाटिन न, भगवान जाने। अबई ए सरऊ त अबई कलियां कूटा गएन है। इनकर मम्मी अबई कलियां इनसे कहिन कि जाए के गरम मसाला लेते आओ। अब ए सरऊ गएन दुकान पे और मसाला लियौबे नाही करेन, छुच्छे हाथ आएन घर पे। इनकर मम्मी इनसे कहत है कि तोसे हम मसाला मंगाए रहेन, मसलवा काहे नाहीं लियाए? तो एन कहत बाटन, "अरे मम्मी, तू हमसे गरम मसाला मंगाए रहू, हम गएन दुकान पे, चार पाँच पुड़िया मसाला रखा रहन, टोय टोय देखेन, मसाला एको गरम रहबे नाहीं करा, पूरा के पूरा ठंडा रहा, तबे हम नाहीं लियाएन।" अइसन कुटाई भई इनकर न घरे, का बताई फुलगेना तोहसे हम, हमार त रूह काँप गए। अरे ई काहे? काहे से कि कुटाई इनकर भवा रहन। हम तो कहन कि मम्मी हम मसलवा लावत रहे नहीं, सुखे काका कहन कि मसलवा मत लइ चल, मसलवा ठंडा है, तोर अम्मा गरम मसाला मंगाए रही ना। लेकिन एक बात है फुलगेना, जब से हम तोहें देखेन, हमका और कुछ त नजरे नहीं आवत है। हमका तो लागत है तोहसे प्यार होइ गवा है। अरे प्यार वार नाही, अरे हमका तो लागत है तोहरे मोतियाबिंद होइ गवा है, आँख वाले डॉक्टर को दिखाओ। सुखे काका, हम तोहसे कहत है कि शांत होइ जाओ, नाही तोहरे अंदर इतना हम छेद कइ देब न कि तू कंफ्यूज होइ जाबो कि सांस कहाँ से ले। अब एकरे आगे डायलॉग तो समझे गवा होबे। अरे हाँ हाँ, हम समझ गयन, एकरे आगे तोहें कहे के जरूरत नाही पड़ी। ए फुलगेना, तोहरे पास हमारा नंबर है कि नाही? अरे अगर नंबर नाही है तो हमार लइ लियो। अरे तनी से अपने उमरिया के लिहाज करो यार। बतावा, कबर में अपन गोड़ लटकाए बाटा और इश्क मोहब्बत के बुखार चढ़ा है तोहें। अरे हम त मजाक करत रहेन यार कल्लू। अब चली भैया हम त। अरे मोबाइल में रिचार्ज नाही है। अरे अबे एक हफ्ता त भवा डाले, इतना जल्दी थोड़ी नाही ओराई जाई। अरे हम तोहरे के नाही, अपने मोबाइल के बात करत हैं। अरे साला, रिचार्ज तो बहुत महंगा होइ गवा है, एक बार कराए देबई, 10 दिन नींद ना आई हमरे। डाले के हुए तो आज हमरे मोबाइल में डाल दिहो, नाही तो हम ढुरकुलिया से डरवाई लेब। अरे साला, धमकी तो हम बहुत सुने रहन, लेकिन चैलेंज आज पहली बार सुनेन।